यह लिया यहाँ सूख रोटी। का बा घरे में? जितना बेरिया के अउबो भऊ, तोका सब्जी तनिक बनाए लेक रहा है। का रहा घर में? तुम्हार भैया भाभी तो हुआँ ऐश करत है, तुम हियाँ बकरी चरात रहो। जब देखा भैया भाभी ताव देत रहा तू, हाँ? एक तो 1 घंटा बाद अउबो करबू, हाँ, सूखी रोटी लेके आवत है। बेशक तुम मेरी मोहब्बत हो। No, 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 no. अरे यार भैया। आज नहीं, आज डर के मारा। दादा, अब का होई? कुछ सोचा है भैया? टाइम है, देखा तो 12 बज गया। सबेर भवा ना, जा बकरिया छोड़बे, बकरिया छोड़बे कि नहीं? अब बकरी छोड़ के हम खेते में आ गए, अब पानी दाना तक लेके नहीं आए। ऐसी औरत यह है, आवे तो वह बताई थी का हम। अरे, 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 अरे। काम करते करते इतना देर हो जाता, पानी लेके जाना था, अब खाना ही लेके जाती हूँ। अरे, ए, चल, चल इधर आओ। हट। हट। आ जाओ। अरे। तोहार टाइम है खाना पीना लेके आवे, हाँ? सवेरे से तो तून पूछत रहे, तबे मार डंडा कह दे, तू जा बोकरी ढीला, बोकरी ढीला। हम बोकरी लेके चला, पानी को ध्यान नहीं दिए। का करी तो, एक ही काम थोड़ी बा हमार लगे, सब काम करे के पड़े, दुआर बटोरे के पड़त है। तुमका का है, तुम तो बकरी लेके चले जाते हो, पूरा चूल्हा बर्तन, बकरी की लेड़ी सब साफ तो मैं करती हूँ ना। तब तो टाइम का ध्यान दे, चाहे ना खाना पीना का टाइम होत है कि नहीं, आदमी कुछ ख्याल करत हो कि नहीं करत हो? अपन हाँ? भैया भाभी के तो बाहर पहुँचा दिए हैं, सब हमारे ऊपर छोड़ दिए हैं। चला, मुसीबत करबू तो सुख मिली। कितना करी हो, करत तो है। लियावा, का लिया यहाँ? बैठा, लियावा जौन कुछ खाई। यह लिया यहाँ सूख रोटी। का बा घरे में? इतना बेरिया के अउबो भऊ, तोका सब्जी तनिक बनाए लेक रहा है। का रहा घर में? तुम्हार भैया भाभी तो हुआँ ऐश करत है, तुम हियाँ बकरी चरात रहो। जब देखा भैया भाभी के ताव देत रहा तू, हाँ? एक तो 1 घंटा बाद अउबो करबू, हाँ, सूखी रोटी लेके आवत जा। भैया भाभी का। बहुत तो कमा के रखे हो ना घर पे, जो लेके आऊँ बना के। जवन बा तौने बनवे चाहे। जौन रहा तौन लाए तो है बना के। बहुत लड़त यहाँ है। इनका तो जब देखा तान देते हैं भैया। भैया भाभी नाहेन तो हम लोग तो है ना, हम तो ध्यान देते हैं तोहार ना, बाकी बाबू तो है ही है ना। हाँ, बाबू तो करता ही है, दो आँखी करे हैं बाबू, और का भुगत रहे हो, और एक के हुआँ बेच दिए हैं, अब तुमका बकरी दे दिए हैं, चरात रहो, घूमत रहो उनके पीछे। सही कहे यार। तबे तो हमार सारी बकरी बेच बेच, अब बाबू पैसा ले लेथी। का भेज देते तुम्हारे भैया भाभी लगे। हाँ, हाँ, सही कहत यहाँ। का अकेले कमाई से हुआँ बिल्डिंग बने होई? ई बकरिया के कमैया हमार लेत है भैया। मेहनत तुम करो, फल और कोई खाए। अरे राम हो, हमारी पतोहिया कहाँ चली गई? बतावा, ताला बंद कइके भइया। 12 बज गवा, हमर बेटौना बोकरी लइ गया है। हैरान हो जात हो कि खेते में पड़त हो। जान तई देखे आई तो खेतवन चलो। जाई देखी भइया। तुम्हारे समझ में नहीं आ रहा है अभी। का समझी हम, हमरे सही बात नाहीं समझ में आवत बा। का करी, कैसे करी यार? अभी कुछ दिन बाद लड़का बच्चा हो जाएंगे, उनके बारे कुछ पैसा जमा करके रखे कि नहीं? अबे तो हमरे एक्को पैसा नहीं ना। सब तुम्हारा बाबू तो बेच जाते तुम्हारा भैया भाभी के, तुम का करोगे? बोकरी जवन बेचत ही, बबुए पैसा सब ले लेत ही। हमका कुछ नहीं दिलाते तुम। हाँ यार, सही। कैसे करी, अलग हो जाई का? कहा बाबू के? हाँ, ना हो जाई अलग। नहीं यार, अलग जी हुआ, नहीं बुढ़ापा बाबू एहन के खाना पीना उनका देई। भैया इतने दिन अपने पास रहे ना, अब कहो ना बाबू के जाए ना, भैया लगे रहे, भैया भाभी। ई सही कहो, हाँ, आप सही कहो। आवे आज बाबू कहें, चलते घरे बहें, तो ऐसे कहा, सही कहत यह यार, इतना दिन तू हमका समझौबे नाहीं भाऊ कबहूँ। यहाँ बाबू रहत हन, बकरी बेच देत हन, पैसा अब उधर पहुँचा देत हैं। यहाँ का बचा तो घरे खाए भरे नहीं है। तबई तो सारा पैसा बाबू ले लेत ही, हमका एको पैसा नहीं देते। सब पैसा अपने टेटे में खोस लेत ही। बाबू के कहा कि जाए के यहाँ भैया भाभी लगे। आज से जवन तू कहबू तवन हम करब, ठीक है? अब बाबू ओबू को सारे के हम ना सुना, अब जवन तू कहबू तवने हम करब, ठीक? ठीक बा, जल्दी कहा अब समय से तू हमका खाना पीना लेके चली आवा कर खेते में। कुछ रहा घर में तो लेके आई ना, हम फ्री नहीं हो पावत हन। नाहीं, अब आज से जवन तू कहबू तवन हम करबे, ठीक है? हाँ। ठीक है। अब बाकी देखा, अब आपन जिंदगी अपने से खुद जिया जाए। अब बाबू माई के भरोसे न रहब, भैया भौजी के भरोसे न रहब। अब हम कमाबे, खूब मेहनत करब, अच्छा, आपन बनवा जाए दोनों प्राणी, ठीक? हाँ, मुस्कुराए दे डार्लिंग, कितना अच्छा लागल ना तोहार मुस्कुराहट। बाबू जइहीं तबई मुस्कुरउबे हम। हाँ ठीक है, तू कह दे हम बाबू को भेज देबे। भेज दा ना तो आज ही भेज दा। चला ठीक है, अब बाबू आए जाए शाम के तबई बात करब, चलब घरे। हाँ, उनका भी फोन लगा के भैया भाभी के कहा था कि बाबू भेजत है। अच्छा, बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय, बेशक तुम मेरी मोहब्बत हो, दिल है दीवाना, तू मेरी चाहत हो, बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय, बेशक तुम मेरी मोहब्बत हो, हाय, बेशक। तनी जानू, तनी मुड़वा हमार दबाइ द्या। जल्दी भेज दो बाबू के। हाँ। उठत उठत तो देखत रहत हो बाबू, जरत रहत हो। सही कहत यहाँ, जब ओलरत बैठत हमका लोग के देखत है, अरे राम हो, ई का? ए भैया देखा, खेते में चोंच बाउल करे यहाँ। का बे? अरे राम हो, बुढ़ावा सियान नाही बा, 1 बज गवा, अब तक मुँह पानी नाही गवा। बतावा, खेते में हियाँ आई है। हियाँ खेते तक पहुँच गया है। हाँ? बतावा, हम ताला लटकाए के एक पौआ के हियाँ आई है, चोंच लड़ाउल करे यहाँ। बतावा, खेत के सामान में कौनो बाला सब तो जा, चला जा वहीं खा। अच्छा? हाँ बे। जेका बिना बनवत हा। जेका बरे बनवत ही। भैया भौजी बिना बनवत हा यार, और का? अच्छा, हमारा चार ठे बोकरी जब बेचे रहे हैं, हाँ, हाँ। पैसा का करे? एको पैसा दिहा? का मतलब है? मेहरारू के हमरे लाली चुक गई बाटे, ये लाली के पैसा मांगत रह के मरो देहे है एको पैसा? अच्छा, हाँ? खेते में आए तो होगा खूब भारत यहाँ भर के तू फूल हो, फूल या यहाँ। भारत ना आए सही। अच्छा, पैसवा हमका देहे रहे, एको पैसा देहे रहे? हाँ है? हमारे चार ठे बोकरिया बेचे है, का करे पैसा? हाँ, तो फोन लगा दे बेटवा, कहे बाबू पैसा के कमरा के बिल जमा करी रहन, भाड़ा जमा करी रहन, तो मंगा दे दे है। अच्छा, ओकरे लिए बहुत मया बा, कमात नहीं ना का? कई पैसा दे उखाड़ के, हाँ? अच्छा, तै का चाहत है बे, बोल। का चाहत है? तू का चाहत है यार? नहीं, तै बताओ। सपना बनवा चला गया है। बुढ़ापा, बुढ़ापा भाग, घर छोड़ भाग जाए। नाही, भाग न जाबे। एक का देखा था, तू यही करता, हमका पैदा नहीं करे होते। हाँ? सब श्रृंगार का पैसा हम तोहसे मांगे। रानी टाकिना आइन खूब तोहका भर दिन, तू फूल के एकदम घगस होई गया। नाही, लड़का रोवे ना, दूध ही ले पावे। हाँ, नहीं तो सब बुढ़ाई गया, तोहरे सहूर नहीं ने को पैसा का। तू यही करत है, खियावत पहिनावत हम लोग है। आ जौन होई बोकरी बेच के भेज देबा हुआँ, रूम भाड़ा भरे बिना कमात। अरे दादा, देखत है, हम आप सारे मुनिया चराई लेता है। रे, तौरे सारे बोकरी है रे। देखत है, पूरा मूंग चराई लेता है सारे। कहाँ गवा सार बोकरी वाला? का चाहत हा, सही बताओ। चाहत ही है यही, या कि अपने से बनवा खा, ना चला जा बम्बई, हमार मेहरारू तोहका रीन पुन के खियाई है। अच्छा, अच्छा, अब हमारे काम में पेट भरू हो जाए ना। हाँ। ठीक है, जौन चाहत है वही कहिए। का चाहत हा बेटा, का चाहत हा? हम यही चाहत है, या तो अलग बनवा खा, और नहीं चला जा भैया भौजी के लगे। हमार मेहरारू तोहका रीन पुन के खियाई ना पाए। अच्छा, ठीक है। ठीक है। अच्छा, यही चाहत हा। चला घरे। अरे भैया, हाँ। देखा था बोकरी अपने खेत में कई दिया है। अरे पूरा हाथ से कई दिया है। हमरे तो रहे से कौनो मतलब नहीं। हाथ गोड़ हाथ तोड़ डाल, तनिके ठीक है। यही है ना। देखा, दुइये दाई डपटे, दोनों प्राणी ऐसा का होई गए, चला गए। ये कहना वह बेटवा हमार पतोह हमार सम्मान करत है कि चला घरा। अब सोचा था कि बाबू गुस्सा नहीं है, गुस्सा बहुत चढ़ी। आवत, आवत है तो बताई। खत्म। अरे यार भैया, का हो गई? एक नहीं आई, इधर से मारे। दादा, अब का होई? कुछ सोचा यार भैया। यार, का सोची? तो चेक कर, चेक कर, देख। देखा मर तो नहीं गवा भाई, बुढ़ौना। चेक कर, चेक कर, देख, सांस उठावत बा। बड़ी आफत होइ जाई फिर अगर अपने खेत में मर जाई तो। तनिक कनवा लगा देख, सरिया चलत बा। एकर नाली बंद होइ गया है भैया। अरे सांस देख, सांस देख, सांस। चलत बा? नाही भैया। No, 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 no. No, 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 no. अरे यार भैया, पीछे हवा निकालत बा। कटियत बा। अरे भैया, बहुत तेज गंधात बा। चल, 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 नहीं तो फेल हो जाई बे। कैसे होई? ऐसा कर छोटका, जा ते खटिया लिया का भाई, लात ले। ठीक है भैया, एका देखत रहा। अरे देखत है। का जनी उठ के भागे ले। अरे जा जल्दी, जल्दी जा। लादा भैया, लादा जल्दी एका। भाई, बुढ़वा बहुत वजन बा यार। का खात है ई बुढ़ौना? अरे, बेर्रा में खाए हो। चल, उठा, उठा, उठा। अरे, भैया, लठिया, लठिया, लठिया। चल, उठा, उठा, उठा। चल। चल, जल्दी, जल्दी। No, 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 no. जल्दी चल। जल्दी चल। रखा देखी तो। चक बा यार। मगर ऐसे, ऐसे कूदत रही। अरे, ई भरम है यार, हीरा कूदत में खातिर मरे पे आया। चलो उठावा। चलो अरे उठावा। बाल हो जाए, मर जाए तो। नहीं मरी, नहीं, चल, चलो, चलो। चलो उठावा। No, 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 no. अरे यार, अरे यार, बड़ा गजब होई। भैया, अब कैसे होई? अरे, एकर उपाय बताओ। पुराना तेल आए नाही बा? भैया हो, हाँ। हमार कहा करता है? हाँ। आओ, चली, घरे भाग चली। हाँ, नहीं तो सारे फंसा गए, ओकर बाप भुताई गए। तू जाए दो ओका सारे। चल। चला भाग चले। जाने, बाबू खेतवई में अकेले छोड़ के चला आए हैं अपन लोग। आप तो चले आए हैं, भागा भागा कहा तो हमहू आए गए। चला ठीक है, अबे होते न कबाब में हड्डी बनते हैं। देखत रहा ना कहीं आए जाए। नाही, ना आई ही, लेकिन वो बहुत बदमाश है, जो जेकरे खेतवा में बोकरिया पड़ी रही ना, उन्हन बहुत बदमाश है। कतौ ऐसा न होए बाबू को मारत न होए। का रे? बाबू आवत है, देखत है का? का बाबू? का बाबू? का भा? भाग, भाग गवा। अरे राम हो। कहाँ रह गया यार? अरे बे, इतना नकल न करे हो, थक गई पसली सब टूट गया सारे। अरे राम हो, जौना खेतवा रहा ना, अरे राम हो, उठाए लाठी, हमका नकल कराई पड़ा, तो हमार जीव बचा, हमका खटिया बोला रहे, लेके भागा जात रहे, हम छछाई के भूत प्रेत के नकल करे, अच्छा, तब अच्छा। खटिया छोड़ के भाग गए। का होई गा बा? अरे, आज रहे दू ठिने हमका पकड़ के बांध के लेके जात रहे खटिया लाद के, इतना छछाए नकल न करे होई तो जीव बचत हमार। बोल। अरे, ई तो जनते ही रहे कि बाबू हमरे बहुत नकलची यहाँ है। बाबू निकल जाए ही। हाँ, तबे छोड़ दुनो बाबू प्राणी हमका भागी लोग के पाए होत न मार जाउतन जान से। अब ये नकल ना करा, काम की बात करा। घरे आई गा बाबू। कवन काम के दुलहिन? का बतिया बताऊ, का काम के बात करी? बतावत है बाबू। हाँ। काम का बात ई बा कि देखा, अब सब जवन है अलग बिलग हो जाए। हमार मेहरारू तोहका खाना पीना बनाए के ना दे। अच्छा? अच्छा। तू जने के ऐश करावत हा, हम चली खेती किसानी में, बोकरी ढील ढील परेशान रही। हमरे कल के लड़का बच्चा होई, हम का लेके खड़ा हो लड़कन बच्चन के सामने? कैसे पढ़ाउब लिखाउब? यही काम के बाद पतोहिया कहा दिबे? ठीक है, हाँ। ठीक है, ठीक है बेटवा। उनका तो हुआँ भेज देहा, दुनो परानी कमात का जात हैं, ऐश से खात पियत हैं, हम यहीं फटहा सीसी बुस्कट पहिनी, हाँ? ठीक कहा बेटवा, जब दुनो जने के ओकरे चराए कुछ बड़ी ना बाबू। हमारा बात सुनबे। समझा? जब दुनो जने के भेजत रहे पढ़ाई, उ तो सीधा स्कूल ही जाए, पता लाग कहाँ गई, पूछी तोहर छोटका भइवा कहाँ गा? बाबू, गुल्ली खेलता है, हुआँ क्रिकेट खेला चला गा है, हुआँ टूर्नामेंट चला गा है। तू तो दिन भर समय पास के संझा घरे आवत रहे, का पढ़ाई कर पाउबे तू? अरे यार, इतने तो तू नहीं समझत है, उ तो बना ठना जात बाटे, तब वो बोकरी बेचत हम हियाँ है, चरावत हम लोग है, बेचत है, पैसा ले लेता है तू, पैसा भेजत है, हुआँ रूम भाड़ा भरत बाटे, ये कहाँ का इंसाफ बाटे? ठीक कहे बेटवा, ये सब हमार कमी रहन है। जितना बोकरी ओकरी तू चराया, जितना सब पैसा यहाँ इकट्ठा हो रहन, सब बेच के हम सब पैसा दे जाते। सही कहा था ना? गलती करे है नहीं बाबू? बहुत बेटवा गलती करे ही हम। ऐसा करा बेटवा, हम अपने गलती के पश्चाताप करत ही। अब हम चलते फोन लगा के ओका कह दे, जो चार कमरा घर बना बा, तहूँ जा बम्बई, दुई कमरा तै ले, दुई कमरा ऊ। हाँ, अगर तनिको तीन पाँच करी तो हमका बताए, हम खुदे ही आऊ। कहो, चलबू बम्बई? चला। हाँ, ठीक है। ठीक है बाबू, फोन अबहीं शाम के लगाए के बताए। चार बोकरी हम बेच देते ही, बेच के पैसा तोका इकट्ठा कर दे, तू भाड़ा किराया निकाल जा तू लोग। बाबू। हाँ। हम देखे नहीं निहार हुआ। तब का करी, हमहू चली? हाँ, तुहू चला साथे, तीनों जने चला जाए, वहीं सब केहू रहा जाए। अच्छा। ठीक बा। तो ये कर कपड़ा उपड़ा सब अटैची में भराई। हाँ। कह दे चल, तैयार हो चला जाए। ठीक है, देखा कौनो चिकवा आवे, बोकरिया बेच हाँ, जाओ। हम संजवन बेच दे और सवेरे जो नहीं फूलपुर से ही अपने पकड़ी। हाँ। स्टेशन से कमानी। कमानी, वो 6 बजे की जात ना? हाँ, 6 बजे। हाँ, वही चला, निकल चली। चला, ठीक। चला, ठीक है। चला, आओ खाना। चला, चला, खाना, चला, दुल्हन खाना निकाला। निकाल। चला, बाबू, निकाला। निकाल, निकाल।